यार, हमका पता बा, परसों खिचड़ी बा ना। अरे यार, हम तोसी मिलब तो ओसी का फायदा? हमार शादी भया ना, प्यार तो हम तोसी करी थी। तू गुस्सा ना होवा। हाँ, हाँ, मैडम जी कहत ही हमार नेट सही चलत ना बा। हाँ, बहुत प्रॉब्लम होती है रात की। हाँ, ठीक है, बाय। हमसे ना नाटक ना पेला करा। अरे, तू तो हमरे ऊपर और शक करत हो, हम नाटक ओटक ना मारते, सही फोन लगाए रहे। अरे, का सब छोड़ा, तू तो पैदाइश छिनरा हा। इतना सुंदर हम ना आए। परसों खिचड़ी बा, वो ढोंढ़ी तिलवा बनी नहीं? अरे, खिचड़ी के दिन खिचड़ी बने कि और का बने? ढोंढ़ी तिलवा। आ ढोंढ़ी तिलवा हम तोका खाए खोत, हम दूसरे खिया मांग के तोका खिया देब। तो हम उलतिया देब। अरे, का बताई, तोहसी हम परेशान होइ गए ही। अच्छा, कौन तिलवा खाबू? तिलवा ना खाब, एक काम करा, सूजी ले आओ, ढोंढ़ी बना दी। चला, त इहे बतिये प्यार से बोल देतू, तू तो हमरे, का बताई, एकदम छाती हिला देतू। चला, घरे रहा, हम लइके आवत ही, ठीक? हाँ। का बा हो? भाभी ना आया का? का चाही? ओ, भाभी सूजी पूछे के रहन। सूजिया हम आऊ दइ लेब। दइ लेबे? हाँ। तो चला कमरा में। सूजी कमरा में नहीं है, कितना चाही? अच्छा, कमरा यहीं बाटे। हाँ। का रेट यह है? 80 रुपये किलो है। 80 रुपया किलो। तो हमका 50 ग्राम दे दे। 50 ग्राम का बटकरा हमरे ना आया, भाग। अरे तो यार, बटकरा ना बा तो दे दे ना हमका। नहीं ना मिले, हट, हट, हट। का हो, तोहरे 50 ग्राम का बटकरा ना बा, तब का दुकान छिनारी खोले आ, बंद करे का? सुना? हाँ। गरमा जिन, तोका एक मुट्ठी सूजी हम दइ देत ही। का हो, 50 ग्राम एक मुट्ठी सूजी मिले? अउ का, तोका एक बोरिया दइ दी? अउ का? भाग जाए लखन, ना तहाँ आँख निकाल ले, भाग। राज भाई। हाँ भाई, बोल। तू तो यार हमका कबो दारू पियावत नहीं रे, आज कैसे पियाए दे यार? अरे भाई, उ साला दुई कौड़ी के किराना वाला, हाँ, वो हमार बेइज्जती के देहेस यार। हमरे होते होते तोके कैसे किराना वाला बोल दे राज भाई? अरे भाई, ओकरे किहाँ गए रहे सूजी ले। हाँ। तो उ साला ओकरे किहाँ रेट पूछे, का रेट बा सूजी, उ कहता है 80 रुपया किलो। तो? हम कहे 50 ग्राम दे दे। राज भाई सही करा, तू सही करा। कौनो गलत करे तो बतावा भैया। नहीं, सब सही है। कहा चप्पल मार गाल? नहीं, सही है। भाई। हाँ। अब जल्दी मेहररुआ के बता दी यार कि सूजी बूजी मिली ना है। नहीं भाई, हम तोरे मेहरारू साथ लगे ना जा, बहुत मारा था वो हरामी नहीं है। अरे डरात का है, चल यार। नहीं है भाई, तू जा, हम ना जा। चलो ठीक है, फिर हम बताए का बताइए, हैं? ए फुलकल्ली, तोरे चक्कर में हमार बेइज्जती होई गे। उ साला दुई कौड़ी किराना वाला हमार इज्जत लूटेस, तो तोहका तो ढूंढी तिलवा लगी बा। हाँ? तोका हम ढूंढी तिलवा के, तू मूत पी के आया? हाँ, उ सोमरस है, सोमरस। अब जानती है, उ किराना वाला हमार बेइज्जती कई देस। उ साला ओसे कहे कि सूजी का रेट बा, तो उ कहेस कि 80 रुपये किलो, हम कहे 50 ग्राम दे दे। जब मूत पीबे तो का होई, ये सब तो चूतिया बनाई है। सही है, सब सोमरस पिए के बाद सब चूतिया समझथिन। ढूंढी तिलवा में कब आई थी? तोका तो ढूंढी तिलवा पड़ी यहाँ।